आइ गई पट्टी पढ़ावे वाली। ये ताक तूक के चलत ही कि घर मन के केउ नाई है, तो चली हम कान भरी चली के। अका नाई जानत ही कि मोटका जीजी टपकी रहती ही। अच्छा काकी, आयु है तो बताओ, बताओ कौने कहरे आयु है, कौनी वाली ऊपर आनी है? अरे दुलहिन, हम तुमसे जौन बतिया कहे रहन है, भुलाए गो? भुलाए गो तो बताओ, हम फिर से याद कराई। आ देखो, हम ताक तूक के आयन है, तोहरे घर मा दुआरे पर केउ देखी नाई परत है, तब आयन है। नाई जानती हो, हमार बना बनावा काम बिगाड़ देतीन लोगवा। ये काकी, हमरे सुधिया नाई बाटे, कौने काम में आयु? जानती हो, बावन धंधा रहत है। हमरे भैया जब फोन करिहैं ना, तो फोन करिहैं, इतना बतुइहैं, इतना बतुइहैं, इतना बतुइहैं कि नाम जाने कब 2-2, 3-3 घंटा हो जात है, पता ही नहीं चलत। अरे दुलहिन, हम तो कहा आई, अपने भैया से बतिया किहू रहा कि टिकटवा हमें दवाई दिए, हैं? कहू रहा, बहुत जरूरी है, बहुत इमरजेंसी है हमरे बेटवा का जाए बिना। अब जानते हमरे दो दो ठो बिटिया सगियान है गई ही, शादी ब्याह करे लायक, त सोचना बेटवा के अपने भेज दीत, 2 साल 3 साल कमात तब आवत, त दोनों बिटिया उनका ब्याह एक लग में ठाने दीत। त ए दुलहिन, तहरे न बदौलत, तहरे न बदौलत हमरे बिटियन का ब्याह हो जात त बहुत नीक रहा। अरे मोरी मैया, ई छोटकी का भैया टिकट भेजत हन, वीजा भेजत हन। हो देखा, हमरन का खबरिए नाई। जा दादा, गाँव गढ़ी टोला मोहल्ला जान गया, टिकट मांगे हियाँ आए गइन, हमरे घर ही रह के जाने ना पान। हाँ, ई भतार काटी नइकी। ई नइकी छोटकी भतार काटी, एतरह चालबाजी। घर के मनई परेशान है रोजी रोजगार की ताईं। आ घर के मनई का नाई इकट्ठा के जाना कि हाँ, हमरे भैया वीजा देत हैं, भेजत हैं। देखो ये न का। अरे हमार काकी, काहे परेशान हो, काहे परेशान हो? जब हम जबान दे दिया ना कि हाँ, हम दियाब एक ठे टिकटिया वीजवा तुमका, त दियाब, जाने चाहे भगवान पूरब से पच्छिम हो जाइए त का। अरे बहिनी, हम सुनी थी कि अमेरिका में ना बहुत ज्यादा आमदनी है, बहुत ज्यादा तनख्वाह बाटे, उहे सोच के तोहरे लगा आए ना बहिनी। आ देखती हो, आज 3 रोज भय, 3 रोज से हम तुहे खाती रोज कुछ न कुछ लेके आई थी। आज दिन नहीं ना त नाई लान के लोगवा देखिहैं त का कहिहैं। अब रात हुई ना त तोहरे ताई हम अचार लाइब, भरुआ मिर्चा लाइब, कटहरे का अचार बनाए, कब त सब्जी बनाई, जब कुछ बनाई तब लाइब तुहे खाती। अच्छा, तो ये चीज कहिए तो खाए पिए लालच दे के वीजा लेबे हू छोटकी से। अब बताई दुलहिन, जब तू वीजवा दे देबो, राम जाने हम तहरे तोरा सेवा करब, तोरा सेवा करब, तोरा सेवा करब ना। हाँ, तहरे एहसान ना भुलाब जिंदगी भर। ये हमार काकी, तू टेंशन ना लियो, टेंशन ना लियो, जुबान दे दिहन तो दे दिहन। जाने हम कहा हन भैया से, बस काल्हे परवा में आवे वाला है टिकटिया, अपने बेटवा तैयार करे रहो। हाँ, टिकट पावन तुरंते चला जाए। अब बहिनी, जा हमरे झिनकुआ के पप्पा के दे दिए टिकटवा, नहीं चला जाए अमेरिका कमाए, तो ना ठीक, हमरे झिनकुआ के पप्पा बेरोजगार बाटे, खाली खेती किसानी करत बाटे। देखो, दिमाग लगाई थी। का हो काकी, आइ गए, आइ गए हमरन के चुगली चपाटी बतुआए? अरे नाही दुलहिन नाही, हम सुनेन ना कि छोटका के तबीयत खराब हुआ, हाल चाल लिया रहन, और कोनो बात नहीं। तो हम खन तहार जीव बगदत हुए, जीव मिचलात हुए, उल्टी पलटी हुआ तो हम अचार ले आई, अचारवा बनाए रखे है, कटहर के, आम के और भरुआ मरचा ले आई, तो कहिन कुछ नहीं, कुछ, लेकिन ले आई, दे देवे अचारवा। तो ठीक बाटे, जा, जा तू अपन रास्ता नापो। हाँ, अचार लाई तो हमरे ताई ले आते, सही हाथ लाइयो। सोचन ना कि नैका के तिनका और मस्का लगाइब। हाँ, जने तीन तीन बाचा लाई लिया, टिकटवा हमार बेटउए पावे। आई गया मोटकी हथिया। ए छोटका, का जनी काहे ना, आज तू हमें बहुत सुंदर लागत है, बहुत सुंदर लागत है। तू चला हमरे साथे। ये हमार बड़की जिज्जी, हमार गोड़ ना दबाओ, जेठान हुओ तू, जाने हो, हमें पाप लागी पाप। ए छोटका, कुछ भी नाई, पाप पुण्य कुछ नाई होत है। तहार सेवा हम करी, हमार सेवा तू कर, जाने। ए जिज्जी, हम तहार सेवा कर सकी थे, लेकिन तू हमार नाई कर सकती हो, हम तोसे छोट है, जाने। इतना कुल व्यवस्था कर दी हो, कुल तू खाए पिए वाला ले आई हो, हाँ? अब वह उ कूलर, उ कूलर कहाँ रखा रहा, निकाल के तू लाई हमरे लगे कह दियो, हमरे हवा लागत बाटे इतना तेज। ए छोटका, समझा कर हमार बतिया, हम तहार सेवा करी, तू हमार सेवा कर दियो। हम तहार बतिया समझन नाई जिज्जी। देखा, हम तहार सेवा करब, सब कुछ करब, सब कुछ करब। बाकी जौन तू बिजवा दिया कहा थी, चुरकहा कना, चुरकहा कना दिहु बिजवा। देखा, वो तिनचु भर एहसान ना मनिहैं, ना तहार कौनो सेवा करे अइहैं, ना तुहे बूंद पानी दिए अइहैं। हम तहार सेवा संगी रहा करबे, तहरे लड़के न बच्चे होइहैं, उन्हें खिलाइब, सिरजब संभारब। आ जिंदगी भर, जिंदगी भर तहार एहसान मानब, जिंदगी भर जहली के जियाब। मोटकी जीजी, तुहे टिकट चाहत है तो तू ऐसे कह सकत रहे, इतना सेवा करे के कवन जरूरत है? आ हम तो जाने रहे बड़े जने पढ़े लिखे नाई बाटे, अमेरिका रहते हमरे भैया, जानती हो, रुपया बहारत है, तो वहाँ पढ़ा लिखा मनई के काम लागत बाटे। अरे नाई नाई, हमरे छिनकवा के पप्पा पढ़े लिखे है, दोपहर ले पढ़े लिखे है, दोपहर ले, जाने डिग्रिया धरे है दोपहर ले वाला। अरे हमारा बड़की जीजी हो, अपने भैया से कह के देवाई देबा टिकटवा, जौने लायक है ना बड़े जने, वही कामे में लगाए दे, टेंशन ना लियो। अच्छा छोटका, तू रुक जाओ 1 मिनट, कहूँ जाए ना, कहूँ जाए ना, हम आई थी। ये हमार बड़की जीजी, मने हमरे कलुआ का पापा, सलोनिया का पापा, इनके दोनों जने नाई बाटे, ये दोनों जने तो बाटे। अब बड़की जीजी कैसे लल्ला चप्पा करती बाटी, छोटकनौ से देखती हो। पलछा लगे बड़की जीजी, पलछा लगे छोटकनौ का, हमरा इनका मौका नहीं मिला। लेकिन दया ललका जीजी, हम छोटका का वीजा दिए ना दिए, क्यों मोटका का वीजा दे दिए? जानो, टिकट तो मिला तो हमरे कलू के पापा का मिली। ए छोटका, देखा हम खुशी खुशी तहरे ताई का लायन है, एका लिया अपने पास रख लिया, हमार बतिया ध्यान रखे रहियो। आज हमार जीव जुड़ान है, हमरे छटकी मटकी पतोहिया इतना प्रेम से रहत हिन, हमार तो खुश के मारे, खुशी के मारे जीव गदगद होई गए। इतना प्रेम करत ही हमरे मटकी छटकी से हम नाई जानत रहन दादा। आहा, जुग जुग जियो ये हमारे मटकी। हे भगवान, केहू के बुरी नजर न लागे हमरे घर संसार पर। छोटका, ध्यान राखिए, ध्यान राखिए, केहू के टिकट न दिहियो, केहू के वीजा न दिहियो, दिहियो तो हमरे झिनकुआ के बापा का दिहियो। अच्छा, तो ई बात है, अब हमरे समझ में आवा कि हमरे छटकी का काहे का इतना सेवा करती बा मटकी, अपने स्वार्थ के ताई, जानी गएन हम। हे बड़की जीजी, अब तुही पहिले कहियो है तो तुही का टिकटवा वीजवा देवाइब। आ ललका जीजी या दखिनहा जीजी थोड़ा ना कहिनी, पहिले कहे होती तो नहीं ललका मिल गए हुआ, तो तुही का हम जबान दीत बाटे, तुही का मिली, टेंशन ना लियो।